"हे देखो, फलाने लोग के नानी कहियन, कैसे घोड़ा बेच बेच सोई बाटी, उनका तो कौनो टेंशन में नाहीं रहत है, जितना घर का, ना दुआरे का, ना खेते, ना खरिहाने का। हे देखो, कैसे घोड़ा बेच बेच सोई बाटी नानी लोग। गउँवा जवरा सबके सरसों गोहूँ कटाई गए, हमार वैसे परा बाटे। इन्हें नाई कहत ही कि लाओ चली जाई घरी पहर काटी आई।" ए मोटकी, ए कुंभकर्ण के नानी, उठाओ। ए घुघुटहिए, उठाओ रे। ई कवन कुतुइन आइ गे सबेरे सबेरे ददई, इतना बढ़िया नींद आए बाटे। ललका जिज्जी, दुरियाओ ई। अरे, दुर, दुर। अबही रोटी नाई बना बाटे, जाओ ऐसे, जब देखो तब ई कुतुइनिया मुँह उठाए के चली आवत ही। अरे दादा रे दादा, ई कवन चुरैल आइ गे हम मारिस है। गोरहरको भतार काटो नहीं के, सबेरे सबेरे हम जगाए आए बाटेन तो हमें कुकुर बनाए के दुरियावत बाटू। रुक जा भाई, तुही का खाली मारे ना, अब ना करियठो का मारित है। घुघुटहिया, करियठो नहीं के, तू हमें कुतुइन बनइबो, ले लियो, तुहू ले लियो। ए दादा, इतना जोर से हमरे मच्छर काट लिहिस। अरे दखिनहिया, मच्छर नाई मच्छराइन हुए, तनिका उठ के देखी। का हो बूढ़ा, काहे मारत हियो? मारी ना तो तहार आरती उतारी घुघुटहियो भतार काटो। आए है तुम्हें जगावे ही तो तुम कुतुइन बनाए के दो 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 करत हियो। मारब या खात ना उल्टी जाबो। ओ, तोहन कब्बो सुधरबो नाई, सुबह उठ के लड़े लागत हियो। हमरे नाई लड़ी त बड़की जिज्जी, बूढ़ा हमरन का मार मार जगावत ही। काहे हो बूढ़ा, काहे कहेन हमरे लोग का मार मार जगावत हियो? बहुत नीक तोहरन का आदतिया नाई बाटे। सजो तुहे मोटकनो बताए रहन हम कि सौकेरे उठियो, जाए बा गोहूँ सरसों काटे। अभी तक जब तुही परी बाटू, तनन का कब जगइबो मोटको? बूढ़ा नहीं कहे, मजूर लगाए लियो, तब जाओ गोहूँ और सरसों कटावो। हमरे लोग नाई जाबे गोहूँ सरसों काटे। कहो बूढ़ा, तीन तीन मर्दे बम्बई दिल्ली कमात बाटे, का करबो कुल पैसवा? मरे लगबो तो कुल वही टिकठिया लाद के लई जाबो का? हमरे सब नाई जाबे ही घमावा में गोहूँ सरसों काटे। हम करिया होइ जाओ जे दिन ब दिन घामे में गोहूँ काट काट के। जाओ जैसे कटाओ को कटाई लियो। और सलिए बुढ़ंचो हमरे लोग से गोहूँ कटावत ही, घर के काम करा जाए, ओकरे बाद कई के तब चला जाए गोहूँ काटा जाए। ए हलवान के बिटिया भाई, तोहन काहे नाई दुई पैसा बचावे के सोचते हो रे? आ? तोहन नाई देखते बाटे कि पूरे गाँव में ये सबके पक्का के घर होई गए बाटे और दुई पैसा बचाओ, अपने लोग ईटा पाथर गिरवाई के और घर बनवाई लेवा जाए। अरे दादा रे, कैसे कहत बाटी पैसा बचाओ? इतने पैसा बचाओ रहते तो का करा रोज रोज मुर्गा मछरी खात बाटी वहाँ? तब नाई पैसा बचावे के चाही, खाबो करबो दुई चार मरगा उठायो लेबो कि चलो धई दे घरे बनाए बनाए खावा जाई। गोहूँ सरसों कटावे बाटे तो पैसा बचावत ही। अरे मोटकी, जब घर के बड़ी बड़कवा होई के तै ऐसे बोलत बाटी तो इन्हन दोनों तो तोरे वाली सीखी हैं। इनाई की फुसलाई ले दोनों जनी कहीं लेके चली जाई और जुड़े जुड़े दोनों तीनों जनी काट के चली आई। कायदे से तीनों जनी उठ जाओ, जाए के गोहूँ सरसों काटो और हम कुछ सुना नाई चाहित है। ना जाबे बूढ़ा, ना जाबे। घर के काम करो, सैतो माजो, बनाओ खियाओ, ओकरे बाद जाओ गोहूँ काटे। ए हमार तीनों पतोहिए, अब जो आज तोहरे सब जनी गोहूँ काटे जाबो ना, तो संझा जून तोहरे सब खातिर चाट, चाउमीन, बर्गर और का नाम है फुल्की कुल चीज मंगाई। सही में सासू अम्मा, सही कहा थी। तुहू ना जिज्जी, ये बूढ़ा हुआ बूढ़ा लालच दिए थी, तू लालच में फंसत जात हू। कुछ मंगइहैं वंगइहैं नाई? नाही नाही, दुल्हनिया कुल मंगाई दिए जौन जौन कहबे। हे बूढ़ा, यक सरत पर जावा जाई हमरे सब सरसों काटे, कि जब आवा जाई तो एको काम करा न जाई। बड़ा ना बर्तन और ना पोछा, कुछ नहीं करब। तोरे लोग नहीं करबो तब के करी घर का कमवा? तू करबो बूढ़ा, घर के सारा काम, चौका बर्तन, खाना पानी तू करबो, हमरे सब जाई थे काटे। मंजूर हुआ तो हमरे लोग जाई। का बताई, ये हलवान के बिटिया तो हमें दुविधा में डाल दी बाटे, बना ही कह दिया तो ये कुल जाबे ना करी है। अब खेते में ना जाइए तो हमें मजूर लगावे के पड़ी, 500-1000 खर्च करे के पड़ी, और वह पैसा हमार बच जाई तो हम मुर्गा मछली मंगाए खाए लिए। हाँ, ठीक बा, एक दिन के बात तो बा, बनाई दिए खाना पानी कुल है हम। ठीक बा दुल्हन लोग, तोहरे सब जनी जाओ गोहूँ काटो, और हम ई खाना बनाए के टिफिन तोहरे सबका खातिर लेके आइब बा खेते में। चलो बूढ़ा ठीक बा, तब हमरे सब जाइत बाटे, और काव काव बनावे के उहो सुन लियो। देखो बूढ़ा, खाना में हियाँ दाल भात ना रीन्ह के धई दिहु, तनिका चोख चटकार बनाई, पूड़ी सब्जी और मटर पनीर के सब्जी रहे और पुलाव। ठीक बा हमार बूढ़ा लोग, अइया बन बन जौन बैठी बाटू ना, जाओ अब पूड़ी सब्जी पुलाव बना के लेके आई थे। बड़की जिज्जी तब यही लागे, चलो जूड़े में काटी आवा जाए। हाँ चलो ललकी दखिनाही चलो। हाँ चली, हमहू अपने काम में लाग जाई, पहले खाना बनाई दी, ओकरे बाद बर्तन वर्तन माज ले, तब खाना इन्हन खातिर टिफिन में पैक करके लेके जाई। अरे दादा रे दादा, सारा खाना बन गया, चूल्हा उल्हा दे बुताए, मटर पनीर के सब्जी, पूड़ी, पुलाव, कुल चीज बन गया। बताओ, बूढ़ पुरनिया होइके हम आधा पौना घंटा के अंदर ही सारा खाना बनाए के तैयार कर दिहन। अब यह खाना, वो जौन हमरे हलवे के बिटिया बाटी, पतोहिए हमरे, वो लपटिया नहती तीनों मिला तो उतना हाली तैयार कर पौती। 2 घंटा, 3 घंटा लगावत ही लुस लुस ये भतार काटी में। लाओ टिफिनिया उफिनिया खाना वाना धई ले भैया बाबू लोग, दो टिफिन में धरबे, तौने का ना है, एक टिफिनिया में ललकी दखिनहिया खाए ले है, एक टिफिनिया में हियन मोटकी अकेले खाए ली। ओकर पेट ना भरत, जो एक टिफिनिया में तीनों मिलके लेके जाई, तो यही नाते ओकर खातिर अलगे लेके जाई था, अलगे। ये अब टिफिन उफिन ले लिए और चली खेते को। कामवा करत दुबराई गईली, भौजी हमका ससुइया लगाई दिहली। भौजी हमका ससुइया लगाई दिहली। खानावा बनाई तो गैस ना भरावै, चूल्हिया लकड़िया हमका देखावै। अरे हमका नौकरनिया बना भौजी हमका ससुइया लगाई दिहली, भौजी हमका ससुइया लगाई दिहली। अरे हमका नौकरनिया बनाई लिहली, भौजी हमका ससुइया लगाई दिहली। पानिया भरान को ना मोटर लगवावे, मोटर लगवावे ना टोटी लगवावे। अरे हमका महरिनिया बनाई लिहली, भौजी हमका ससुइया लगाई दिहली। अरे हमका महरिनिया बनाई लिहली, भौजी हमका ससुइया लगाई दिहली। अरे कामवा करत दुबराई गईली, भौजी हमका ससुइया लगाई दिहली। कामवा करत दुबराई गईली, भौजी हमका ससुइया लगाई दिहली। अच्छा चलो, अब सब जनी ना आराम कर लिया जाए। सही महिया बुढ़िया हमरे लोग का एकदम जनी नौकरानी बनाई दिहे, नौकरानी। अब चली थोड़ा थोड़ा आराम कर लिया जाए, तब फिर से आवा जाई, तब काटा जाई। बुढ़ंचो कहत रही कि अब खाना बनाए के टिफिन में पैक करके लेके आइब। हाँ हमार बड़की जिज्जी, आओ चली आराम करा जाए, बहुत तेज से घमवा लाग गए बा, मुड़वा सनसन सनसन करत है। हाँ हमारी जिज्जी, हमरे तो एक ठो चीज के बहुत तेज से अमन लाग बा। आओ चली वहरिया खाई ले, अचरवा में गठिया के लेके आए है। अच्छा आओ चली कुल मिलाई वहरिया बैठा जाए, वहरिया। बहुत तेज से भूख लाग बाटे, का करा जाए लड़की, घरे चला जाए का? नाही हमार बड़की जिज्जी, घरे ना चलो, बूढ़ा कहे हैं ना कि अब्बे खाना बनाए के लाई दियर सबियर, तो अब्बे लइहैं। तो घरे जाबो, ई बूढ़ा बनाए ना होइहैं, तो अपन ही लोग का बनवहू परी। हाँ, ई बतिया तो सही कहत है, तो का करा जाए, यहीं ऐसे वाला रहा जाए? अरे जिज्जी, अगोरो अब्बे, के जाना उते हुआ बूढ़ा। ई दखिनहिया वहरिया मुहा अकेला कई के का करत ही? वहरिया ते मुहा कई के का करत ही दखिनहिया? कुछु नाई बड़की जिज्जी, बैठी हई। हमें तो लागत बाटे कुछु खात ही दखिनहिया अकेले अकेले। हमरहुन का दे रे। कुछु नाई खात हई जिज्जी, बैठी हई। कुछु नाई खात हो तो यहरियन मुहा करो। यहरिया मुहा कई के हमरन से बोलो बतुआओ, हमें तो लागत बा तोरे हथवा में कुछु बाटे। दोनों हथवा यहर कर। देखो जिज्जी, देखो, कहाँ हमरे हथवा में कुछु बाटे, देखो। ई बुद्धू और चूतिया दूसरे केहू के बनायो, एक्के लागे दोनों हाथ देखाओ, दोनों काहे ना एक हाथ लागे देखावत बाटू हथवा? एकर मतलब, ई हाथ देखावत हूँ तो वह हाथे में पकड़ लिए थू, ऊ हाथ देखावत हूँ तो यह हाथे में पकड़ लिए थू। अरे दादा रे दादा, लागत बा अब पकड़ी जाब। ऐ होई देखाई दीत बाटे, जौन होई तौन देखा जाई। देखो जिज्जी, है हुआ। सही में बड़की जिज्जी, एकरे हथवा में कुछ रहा हो, देखो अकेले अकेले चापत ही। लाओ हे, यहरिया लइके आओ, हम भूख के मारा हियाँ तड़पित बाटे। ई नाई सोचत ही लाओ थोड़े के बड़की जिज्जी के दे दी, ललको जिज्जी के दे दी, हे लाओ यहर। अरे जिज्जी, तोहरन का खाए लायक नाई बाय। कवन ऐसन चीज हुए कि तुही खाबो, तुही खाए लायक बा, तोहरे मुँह खाए लायक बा, हमरे लोग ना खाए पाई? अरे जिज्जी, तमाकू हुआ, तमाकू। तमाकू हुआ? ऊ का नाव है, पिछले महीना में अकेले तो सरसैया काटे आवत रहन, तो चटकीलवा मिली रही, तो ऊ कहिस कि हलो खाओ, एसे थका उतरि जात है, जैसे खाबो तैसे बहुत बढ़िया नींद आई जाई। तनी भर हथवा में दिहा रही, खाए रहन, आ तो बहुत नीक लाग रहा जिज्जी, तब से हमारा आदत परि गए, तब से ऐसे हम चोरी छुप्पे खाई थे जिज्जी। हाँ, ऐसे बहुत बढ़िया नींद आवत है का? तो लाओ तनी तनी हमरन के हथवा दे, लाओ, लाओ हथवा फैलाओ, ललका जिज्जी दीत है। अरे तू तो जैसे छुआवत बाटू, तनी और डाल, और, और, और थोड़े और। अरे ललका जिज्जी तू तो और बाटिउ, मने थोड़े के माँ रहत बाटे, तुहूँ के देबे, बड़की जिज्जी के देबे, हम अपनो खाब कि नाही? हटो, अब हम जाइत बा बड़की जिज्जी के दिए। भतार काटो, जान परत बा, तू तो जैसे सोना तौलत बाटिउ। तनी भर आउर, इतने में हमें कुछ न जनाए परी, तनी भर आउर। बड़की जिज्जी तू तो कुल झार लियो, बस दू तीन दाना हमरे लिए बचा। दू तीन दाना तोहरे लिए बहुत बाटे दखिनाही। जाओ, वह लंग बैठो और हमें खाए दियो। अरे दखिनहिया ललकी, ई हमार मुड़वा काहे घूमत बाटे रे? अरे बड़की जिज्जी, तार मुड़वा पृथ्वी हुए का गोल गोल घूमत है? रुको, हम आग पकड़ ली त रुको। हाँ, हाँ, तनी आओ हमरे लगा, हमार मुड़वा ठोक दे तो। आओ, आओ, आओ। अरे बड़की जिज्जी, कहाँ आयु तू? अरे बड़की जिज्जी, हम तो परी बन गए, हम तो उड़ी थे, उड़ी थे, बदरा में उड़ी थे। अरे जिज्जी, तोहरे कान का एक चार चार मेहरारू देखाती, कवन तू हो, हमरे समझी में नाहीं आवत है। हमहू का तो चार चार देखात है रे घुघुटैया। अरे दादा रे दादा, अरे घुघुटैया हमरे ऊपर आते गिर गए रे। मुसकी मारे बुढ़िया बुढ़वा के गली, मुसकी मारे बुढ़िया बुढ़वा के गली। ए बड़की जिज्जी, आओ अपने कंधवा बैठाए के तुहैं उड़ाए दी। भागो भतार काटो, नहीं के एक जनी आई हमरे ऊपर आ गिर गई, तू लइ जाओ आसमानवा पर से गिराए दियो, तौने हमार हड्डिया गोड्डिया कुल टूट टाट के बाहर होइ जाए। आओ भतार काटो, आओ। कहाँ आयु जिज्जी, देखाते नाहीं हो हम्मे तो। इतना मजेदार गद्दा कहाँ से आइ गए? बहुत नीक लागत है गद्दवा पुअल्ली के। कहाँ गई हलवा बिटिया भाई? भतारा काटिन, खेतवा नाहीं देखात बाटी, गेहुआ के पहटा काटा बाटे। तनी वहरियन जाई देखी तो कहूँ सुता तो नाहीं छाहे छुआहे। बुलइनिया, ए हलवावन का बिटिया भाई, ए भतार काटा लोग। आया हिया तोहरे सब पसरी बाटी, सोई बाटी। तीनों मिली यही मेर पसरी बाटी, कब्बे नाई से आवाज दीत बाटे, तीनों नाई बोलत बाटी। ए मोटकी, ए घुघटैया गोरहर की, ए करियठी, तोहरे तीनों मिली आए बाटे सूतई रे। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरा करम फूट गया मम्मी जी। सास कहे मेरा पैर दबा दो, पैर दबाया मम्मी जी। पैर दबा के गला घोंट दिया, सासू मर गई मम्मी जी। गोरहर कौ नहीं कही है, कुल तो सिख के आयो बाटे, ये कुल तोहरे माई दादा सिखाई भेजिन बाटे। गोरहर की रे, कौन मेर परी बाटिस तोहरे रे? बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। अरे ललका जिज्जी, ई बूढ़ा हुआ कि केहू दूसर हुआ भूत परियत? नाई, उ दखिनहिया बुढ़िया हुआ, उ आपन बुढ़िया। लेकिन ई बुढ़िया तो हमें चार ठू देखात ही ललका जिज्जी। एक ठू तो झेली नाई पावा जात, चार चार ठू कैसे झेला जाई? लुअले लाल के बिटिया लोग, घुघटहियो भतार काटो, तोहरे लोग हम्मे झेलत हो कि हम तोहरे लोग का झेलित है? अरे आ रहे हो गोहूँ काटे कि हियाँ खेतवा में आया परी हो रे मोटकी, ए हथिया लंदरमा। अरे अम्मा, अम्मा, आई गई? हाँ अम्मा, आई खेतवा में हियन। ई का तोहरे सूती है रे? अरे अम्मा, काटत काटत ही थकी गवा गए रहा, भूख लाग रहा, तनका नींद आई गए रहा, तो आवा गई से बैठा गए, बस सोई गवा गए। अरे तो ऐसे एक दूसरे के ऊपर तोहरे तीनों जनी सोई गई है? अरे नाई बूढ़ा, हम तो उड़त रहन, पता नहीं कब उड़त उड़त गिर गयन, पता ही नाई चला। हम तो गद्दा पर लेटी हन, गद्दा पर। अरे दादा रे दादा, इन्हने अभी तक ई हमें लागत है नसाइने बाटी, हमही कुछ करे के परी। जिज्जी हो, ई बुढ़िया तो हमें चार ठू देखात बाटे। ई कैसन कुल मिला नसान है रे? इन्हने दारू वारू पिए ही का रे? दारू नाही अम्मा, गोहुआ काटत काटत ना इन्हन के घाम लाग गए दिमागवा पर घाम, यही से इन्हन के ई दिमाग एकदम सनक ही गया है। अच्छा, ई बात है, तो हलो खाना ले ले आए बाटी, खाई लो तीनों मिला, अब्बे कुल्हिन का आराम परी। ए घुघटहिए, ललकी। अरे बाप रे बाप, साफे साफ आज बची गवा गए ना। अब्बे बूढ़ा जान पौती नी कि सुरती तमाकू खाए हैं, तो अब्बे हमरे लोग के मंगिया के बरवन नोच लेती, राखी लगाए लगाए। बचाए लिहन दोनों जन कहियन भतार काटो लोग का, नहीं लोग के नाते ही हमहू फंसी जाई तब्बे। उठबाओ कि परस परस तोहन कहन मुँह हम डारी दी। उठित है बूढ़ा, उठित है। उठ रे ललकी, दखिनहिया,